जिज्जी, शिवरात्रि आइ गे बा, हमरे लोग कहाँ चला जाई अबकी जला चढ़ावे? यहीं पासे भोलेनाथ के चला जाई कि चला जाए वहाँ मनकामेश्वर? देखो बहिनी, देखी त बूढ़ा से पूछी त कहाँ कहत ही, अगर कहती तो तनका दूरे चली चला जात, शंकर भगवान के दुइ लोटा जल चढ़ाए देवा जात। कहाँ रोज रोज शिवरात्रि आवत है, साल में एक दाईं तो आवत है। हाँ, वह तो जीजी, अब मेलो लागी जीजी, बगलिया वाले शिव जौन शंकर जी के मंदिरवा नाई बा, वहाँ बहुत बड़ा मेला और भंडारो रहत है वह दिना। चला जाई जीजी, एक घंटा करती चलू, लेकिन चलू जीजी। जा तुहू है लड़िका बा, का मेला में खरीदू पिपीरी? बिना मतलब का मेला ठेला देखे के ना सोचा, पेठा उठा ले आइब ना, जौन तुहे नीक लागत है। चल जाई, जब जला चढ़ावे तबे खरीद लियब। ठीक बा, तोहार अगर मना कही तो चली जायु। भौजी, का तोहरे दुनो जनी अपन राय सलाह किहे बाटू बिना हमरे माई से पूछे? ई कौन मेर बोलत बाटू दीदी? मने अब कहूँ हमरे लोगन के जल चढ़ावे के हुए, कहूँ हमरे लोगन के धर्म कर्म के काम के लिए जाए के पड़े, तो का वहूँ हम पूछ पछोरी के तब जाब? और एक दाईं पूछब तो बूढ़ा से पूछब, बच्ची तू कौन मलकिन हो? अच्छा, देखा यहाँ शिवरात्रि आवत बा, बाहर होली आवत बा, इतना मेहमान अइहैं, और हमें अपना घरहू लेके जाए के बा। बड़का बटुला निकारो और तनिका बबू बनावे के बा, माई कही है। काव बनाउबो बहिनी, कौने चीज के दिन आइगे? काहे पापड़ चिप्स नाई बनी? के होली माई नाई मिलन उलन करे का? तो लोग के नाई पता बा, तो लोगन के तकलिया जरी रहत है, कुछ यादो नाई रहत। वो तो हम माई के हंसवाएं तो माई कही कि जा, तह तीनों ननिये का जनी काव करती बाटी। तो लोग के तो होशे चेत नाई बा कि हाँ, पापड़ चिप्स इहो कुल बनी कि नाई बनी। होली नजदीक आई, अब कई दिन और बचा बा, सुखात ओकर टाइम लागी कि नाई? हम अपने ससुरो करती बनावे के बा। दोनों जगह ही करती ज्यादा ज्यादा बनाए दिए जाओ। माई कहिए बड़का बटुला उतारो और काम शुरू करो धीरे धीरे। ये बहिनी, अबहीं 15-20 दिन से ऊपर है बाय होली। आज ऐसे तोहार कुल अबहीं वो देखा। दादा रे, अबहीं शिवरतिया भई बन किन होलिया इनका पहिले आइ गए। बड़ी जल्दी बा बहिनी, केतना बनावे के बा अबकी? तीन जनी बाटी, झटपट मिलके कई दियब हमरे लोगन, पापड़ और चिप्स काटी दियब, और ओकरे बाद तू फैलाए दियो, फैलाए झुरवाए डारियो। का करबू तू ही, कौन काम करत ही? अच्छा, तो हम झुरवाए, हम काहे झुरवाए? तोरे तीनों जनी, दो जनी काटियो और बेलियो और एक जनी झुरवायो। हम कुछ नहीं करब वरब। हम नैहरे माही आराम करे करती कि काम करे करती? हाँ बहिनी, काहे नहीं, काहे नहीं? नैहरे में के जात है, काम थोड़ो खात है, खात है तो सबे नैहरों में ना, कि खाली ससुरों में का खात है, काम करत है। कह देबू तो कोनो बेजा ले जाए के चाही, गठरिया बड़िए बान्हे के बा, आधा यहाँ नहीं रही, आधा ज्यादा तो तू ही लेके जाबू। लेकिन करे के दाई कहो तो तुरंत जैसे जवाब खड़े दिए थी। देखो ललका भौजी, जाटे टर्र टर्र हमसे करो ना, हम कोनो तोहार गुलाम नाई हुई ना जानो। हमार मना कही तो कुछ करब, नाई मना कही तो नाई करब। अपने महतारी बाप का दुलारी बिटिया है। तोरे लोग खान पाँच बहिन 10 बहिन मनाई है, हम अकेल है। ओहो, यही तो तोरे घमंडवे बा बच्ची, यही नाते तो तोहार केहू से पटबे नाई करत, ना नैहरे ना ससुरे में। ये तुहा घमंड बा, ये दादा हो। चाहे चार पांच बहिन रहो, चाहे एक बहिन रहो, ओकर कौन बराबरी होत है? ज्यादा बरबरा ना, जौन कहत है, माई कही है, बड़का बटुला, अब भगवना, बड़वर के दोनों उतार लियो, अब उतरवाई के, अब काम शुरू करो, आलू आलू बिच्छो, बड़वर की बलवर की, जौन सोना वाली अलुइया हुआ तो एक बढ़िया चिप्स उज्जर उज्जर हुई, अब बिच्छो, हम छिलवाए उलवाए लियो, और ज्यादा टर टर ना करो, मेघवन की नहीं। जैसे बरसाती में हुए टर्र टर्र करा थी, वैसे तोहरे तीनों देवरान जेठान टर्र टर्र हमरे कानवा में बोलत रहा थी। हाँ बच्ची, हमरे लोग तो टर्र टर्र बोलबे करी थे, काहे नहीं? ठीक बा, तो लोग उतरवाओ, हम जात बाटी माई से पूछी थे कि कौने बोरवा में के कौन अलुइया निकारे हुआ। ललका, बच्ची तो ठीके कहत रही, जल्दी बनवाए लीन जाई, जल्दी अच्छा बा, काहे वहाँ देखो ज्यादा भीड़ होइ जाई, काहे गोझियो उझियो बनावे के रहत है, गोझिया गुलगुला 2 दिन पहले इहो बनाए लीन जाई, खाहू तो ई कुल नीक लागत है ना, तो अच्छा बा, अभी टाइम से सुखवाए लीन जाई, ठीक है बा, घमो बढ़िया होत बा। हाँ, ई तो बतिया सही है बा जीजी, हम तो भुलाई गए ना, हमें तनिको भर याद ना आई रहा कि पपड़ो चिप्सो बनावे के बा। देखो तोहरो नैहरे सब आई, हमरो नैहरे से आई, दखिनहा जीजी के नैहरे से आई, बच्ची के देवही के बा, तो तनिका भाई ज्यादा बनवही के बा, तो कुछ दिन तो टाइम लगबे करी। उनका कहवा गलत नाई बा, हमरे लोग ना का उन्हें परेशान छेड़ दीन जा, परेशान कइ दीन जा, तो नंदी नंदा हूँ। का भई जीजी, का कुछ बहिनी कहत रही, अम्मा से बड़ा बोलत बाटी, कहत ही उनके लोग को बतिये नहीं सुनती, जौन बतिया कहो तौने हम उल्टा बोलत जात ही। तो का भा है, कुछ कही हुआ का? अरे नाही, कहत रही कि बतिया तो सही है, कहत ही कि पापड़ चिप्स जल्दी बना लीन जा, काहे हरिया ना वही बैरियो कम चलत बा, घमो ठीक होत बा, तो जल्दी जल्दी बन जाई, सुखाई जाई। और नहीं तो हरियन भीड़ हो जाई तो थोड़ा दिक्कत हो जाए ना, यार शिवरात्रि की भीड़ बा, तीज त्योहार बा, यार फिर खेती बाड़ी के थोड़ा काम आई जाई। यही नाते वो बच्ची कहत रही, वही हमरे लोग थोड़ा हंसी मजाक उनके कह देन, वही तक क्या रिसी पड़ गई, और का, और कुछ नहीं। हाँ, तब तो अम्मा से जाए बोलत बाटी, कहत ही उनके लोग कौनो चीज सुनती नहीं, कहन कि बटुला और भगवाना कुल उतारो, और बड़की आलू है कहीं पूछे, कहत रही कि अलुआ कौने बोरा में के निकारी है। तो देखो अम्मा जौन कहिए तो ना, हाँ सही है बतिया कहत रही दीदी, बिच्छी बिच्छी अपन जौन छिले काटे को छिल काट के चिप्सिया धइ लीन जा, और वही नीक समैया बा। हमार मना कहत बा, चलो दुई ठो शिवरात्रि के गाना गाय लीन जाए, ओकरे बाद ई आलू आलू वाला काम कीन जाए, चिप्स उप्स काटा जाए। पहले शंकर जी के तनिका दुई चार ठो गीत गाय लीन जाए बैठ के। देखत हियो, देखत हियो बहिनी केतना खुश हई, मारी नाची डारती बाटी, बढ़िया गाना लेकिन गावती बाटी। चलो इनके नचही वाला एक गाना गवाई लीन जाए बढ़िया वाला। नाचत तो हई, बढ़िया नाचत ही बहिनी हमार। दर पे खड़ी हूँ पतंग बन के, दर पे खड़ी हूँ पतंग बन के, आओ भोले बाबा तुम डोर बन के, आओ भोले बाबा तुम डोर बन के। दर पे खड़ी हूँ पतंग बन के, दर पे खड़ी हूँ पतंग बन के, आओ भोले बाबा तुम डोर बन के, आओ भोले बाबा तुम डोर बन के। कोई जल लाया, कोई जल लाया बाबा, कोई कच्चा दूध हो, कोई जल लाया बाबा, कोई कच्चा दूध हो, आओ तुमको नहलाएंगे मल मल के, आओ भोले बाबा तुम डोर बन के, तुमको नहलाएंगे मल मल के, आओ भोले बाबा तुम डोर बन के। वाह बच्ची वाह, तू तो बहुत बढ़िया मजा लाई दिहु, इतना बढ़िया गाना सुनायो, का बताई। चलो ठीक बा, एक ठो हमहू भोले जी का गाई। गौरा तेरे बाबू लेने, गौरा तेरे बाबू लेने, ये कैसा बर ढूंढा, गौरा तेरे बाबू लेने। कहती हैं सारी सखियाँ, तेरा बर जोगी है, कहती हैं सारी सखियाँ, तेरा बर जोगी है। गौरा तेरे दूल्हे के पैरों में जूते नहीं, गौरा तेरे दूल्हे के पैरों में जूते नहीं, जूते नहीं तो क्या मेरा, जूते नहीं तो क्या मेरा, सर खड़ाऊँ वाला है। जूते नहीं तो क्या मेरा, सर खड़ाऊँ वाला है। गौरा तेरे बाबू लेने, ये कैसा बर ढूंढा है। गौरा तेरे दूल्हे के गले में हार नहीं, हार नहीं तो क्या मेरा, बर नागों वाला है। हार नहीं तो क्या मेरा, बर नागों वाला है। गौरा तेरे बाबू लेने, ये कैसा बर ढूंढा है। भोले बाबा ने डमरू बजाया, गौरा मैया को ब्याहने आया। हो गौरा, भोले बाबा ने डमरू बजाया, गौरा मैया को ब्याहने आया। तिलक चढ़ने लगा, लड्डू बंटने लगे, तिलक चढ़ने लगा, लड्डू बंटने लगे। घरे घरे में संदेश भिजवाया, गौरा मैया को ब्याहने आया, गौरा मैया को ब्याहने आया। भोले बाबा ने डमरू बजाया, गौरा मैया को ब्याहने आया, गौरा मैया को ब्याहने आया। सखियाँ आने लगी, मंगल गाने लगी, सखियाँ आने लगी, मंगल गाने लगी। भोले बाबा को खूब नचाया, गौरा मैया को ब्याहने आया। भोले बाबा को खूब नचाया, गौरा मैया को ब्याहने आया। डोली चढ़ने लगी, गौरा रोने लगी, डोली चढ़ने लगी, गौरा रोने लगी। माता ने गले लगाया, गौरा मैया को ब्याहने आया। माता ने गले लगाया, गौरा मैया को ब्याहने आया। अलख निरंजन सब दुख भंजन, अलख निरंजन सब दुख भंजन, शंकर भोलेनाथ सब दुख दूर करो, शंकर भोलेनाथ सब दुख दूर करो। माथे पे चंदा जटाओं में गंगा, माथे पे चंदा जटाओं में गंगा, गले सर्पों का हार सब दुख दूर करो, गले सर्पों का हार सब दुख दूर करो। नंदी सवारी संग गौरा प्यारी, नंदी सवारी संग गौरा प्यारी, गोदी में गणपति लाल सब दुख दूर करो, गोदी में गणपति लाल सब दुख दूर करो। अलख निरंजन सब दुख भंजन, शंकर भोलेनाथ सब दुख दूर करो। बहिनी, बड़ा नीक लाग, सब जनी एक एक गाना गाय लिहन, मन बड़ा प्रसन्न होइ गए। चलो अच्छा भई, अब चलो अच्छे से धूमधाम से शिवरात्रि मनावा जाई, लेकिन सब पियर पियर नीक नीक साड़ी पहिरत जाए, ठीक बा? अरे भोलेनाथ जी के बियाह भय रहा, तो जने नीक नीक साड़ी सब पहिर के भाई खुशी मनायो माँ गौरा पार्वती जी और भोलेनाथ के। हाँ, सही कहत हो भौजी। भैया बाबू आपो लोग, बहन जी, आप सब लोग अच्छे से माँ गौरा पार्वती जी शंकर जी के आवत बा शिवरात्रि, और अच्छे से जल वल चढ़ाई के, पूजा पाठ कई के, और भजन कीर्तन कई के मेला वाला खूब देखत जायो भाई। गट्टा, कचालू, पेठा सब खात जायो। और आपन प्यार दुलार ऐसे बनाए रहो। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।